का? चला, मुरई के में बेचत है। मुरई बेचत है? बहुत मोट मोट बा। जे खाए ले ने, एक दिन मोट हो जाए। हाँ, वही तो कौन हवा बैठा है ना? तुम्हें बताए होता वो चाहिए। जा तू, हमने इधर से आई ताकि थोक में बिक्री। इतना मुरई हम बो देहे ई साल, भगवान, हम सोचे रहे हाइब्रिडवा बोए है, एका हम और महंगा बेचब। एकरे अंदर तो बड़ी जड़ी बूटी देखा छिपाए रही। इतना मोट मोट मुरई, बहुत फायदा बा भगवान। जवन अचारे वाली मुरई पूछा मत। अरे राम राम। अरे मुरई बेच, अरे छटक गए। अरे तो नाश जिन करा, छटक गया तो छटक गया, तो हमसे का मतलब बा? कम से कम का? मुरई। मम्मी, अबू कि नहीं? आवत है। तब से लेत रहा, आवत है। और तू ना? मुरई भैया, मुरई चाहे? हाँ, मुरई चाहे। दे दे पाँच छह ठे। अरे रुकबा। ये कौन मुरई है? बहुत बड़ा। हाँ, ई हाँ, बहुत बड़ा है। बहुत सस्ता मुरई बेचत है, बहुत सस्ता, 1 रुपया किलो। 1 रुपया किलो। अगर मुरैया हो के बतौआ? यह जौनपुरिया मुरई हौ। अरे मोरी माई रे, हम तन ऊपर जौनपुरिया से मिला। लेकिन अम्मा, जौनपुरिया मुरई कहाँ से आई है? बाप रे बाप। तो इहो चैनल सब बनाए हैं का? अरे भगवान। मुरई तू सब कलाकार के नाम बतावत चैनल वाले ना। अरे ई जौनपुरिया मुरई हौ। जौनपुर के मुरई बड़ी मशहूर बा। अब तो मतलब खाद पानी ज्यादा होत लगा, छोट और बड़ी बड़ी है का, इतनी बड़ी बड़ी मुरई होत है जौनपुरिया। अरे बाप रे। हाँ, और एकर अचार बनाई देबू ना, जिंदगी में खराब न होए। बोला, कितना किलो चाहे? अरे, 2-4 किलो चाहत रहा है। हाँ, 2-4 किलो। मुरैया से साफो खूब रुका, हम छाँट लेत हई। ले जाई? पैसवा हो? पैसा, चला, दे दे। तहार मुरई ना साफ बा, पैसा का करबा? पैसा अरे, तो मुरई साफ। जब मुरई धोए धार ना है, तो पैसा के देतो? अच्छा, तो चला ना धोए, चला तू एक फ्री ले बस। मुरई अच्छा तो लागत हो। मुरई साफ सुथरे बहुत अच्छा बा। हाँ, पैसा बतावत है, पैसा में क्या ले जाई कुल? पैसा। पैसवा देबा, हम फ्री में 14 दान करे बैठा ही हम। ला। ला, ला, खा देखा। अरे, ऐसे चिखनी अरे देखा भाई। मटिया उटिया कुल ऐसे चिखौबा। चिखा पहले, ला। धोए तो नहीं है। बड़का। बड़का, चला तुमका बड़का। तब का? नाही, तो जड़ी बूटी वाली हो। अरे बिया देखा, बिया में होए। हाँ, एकर दवाई दर्पण मनौबा, ई बिया बहुत महंगा बिचात है। अरे तो, हाँ। एका ना, अब बताई, छोड़ा, एका ऐसे कइ जात है। अरे छोड़ा भाई। एका का ऐसे करे? एका डंडी भी खा जात है। चलो ठीक, खाया। तो मुरैया ले कितना लेबा, अरे लेक बार ना, हम बजाए ले जाई। देखा, तौल एक तराजू ना रखे हैं। एक अरे वैसे अंदाज के दे दे। 1 किलो, कुल हमें लागत है कम से कम 20 किलो मुरई बाई। ई पूरा? 20 किलो कम न होई। बड़ा मोट मोट बा मुरई के। कौन खाद पानी दिहे रहा? कौन खाद पानी? हाँ। कैसे बताई भगवान, हम ही जानत हई कौन खाद पानी। हे, खराब हो का, इतना खाद पानी दे दी है, ज्यादा मुरई के जर गया। हाँ, जर जाए के बा। अब देखा, ये रखो। छोड़ा भाई का, एका पैसा न ले। हाँ? हाँ, एक फ्री में दे दी। है, कुल हम ले ली, समकी आए हैं। तुम्हें एका दे दिया, पहले हम बिचाए दे। कै किलो चाहे? दे 2 किलो। और का करब हम पूरा? ता मुरई ना अच्छा, अब का हम खरीदी? 2 किलो के 2 रुपये लागे, बा 2 रुपया? 1 किलो वाला दे, 1 किलो ना दे। पैसा न हो, तेका लइ जा। 1 किलो ना दे। हम पैसा दे के ना 1 किलो ना दे। हम खराब खाबे। 1 किलो के। ला किलो, ला किलो। 1 कै किलो खाबे, ये एक ला मोरी अरे माई रे। ई 1 किलो खाओ, देखा था। चला भैया, ला। इतनी बड़ी बड़ी ले ले, ले ले। 1 किलो की हवे, ई नाई हवे, 1 किलो ना, इतना रहत है। एका ले पाए का बड़ी बड़ी बात है, 1 किलो पैसा निकाला। अरे पैसा भाई, तो भी थोड़ो दे। उधारी ना मिले, ना, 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 उधारी ना मिले। एका बनाओ, काल। खाब, खाए लेबे, जब बढ़िया आए तब दे पैसा। अरे, तोड़ा जिन। अरे, मुरैया को कचर ना आवत है। तोहार लड़किया बहुत बेकार बाटई। तो का जल्दी जल्दी दे दे, अपन दे दे जल्दी जल्दी, फिर दे दे, पैसा देबू। बाप भाई। पैसा बाद में ले ली है, दे दे। काल जने आ रहे हैं, जरूर पुरवाई चली गई। के? हाँ, उ चौरक माई। चौरक माई उनके समझ में ना आवते। हाँ, उनके जन हो, आए निकलवा दिए, खटा खट पाल है, अचार बनाओ, मोट मोट अचार बनाओ। हम आऊ से अचार बनाई, हम आऊ अचार बनाई। तोहार लड़किया बहुत बेकार बाटे, अरे, हमारा अचार बनाई। का दे दो? बढ़िया बढ़िया जौन बा तौल दे। हम और अचार बनाई। तौलम न, कुल मिलाए के तोहे 50 रुपये कुल दे देबे, बोला। 50 रुपया? हाँ। कुल 1 रुपया का एक है। पैसा 10 रुपये दे दिए, ले रखो, जा। 10 ना है। 20 रुपये का है। हम अगर पूरा ले ले, फिर दे दे, लेकिन एक कुल दे दे, लेकिन अगर एक मुरई गिर जाए, 50 रुपये लगे। अरे तो गिरबे करे, एक दिन थोड़ा कुल उठ ना है तब ना मिले। जब इतना है तो मुरई रखे, एक दिन थोड़ा उठ मुरइये के अंदरवा कुछ रस पानी बाकी है। अरे तो मारा बहुत वहाँ फालतू रस पानी रही है। लागत का चल पकड़ हाथ। कुल मुरई धरे हैं का? चल हाथ रो, चल पकड़। हाथ में लही कुल। हाँ, चल, धरा, जितना धरा। आया। और धरा। अरे तू रहा ये। गुस्साई गहन। अरे हम पहलवान है। हाँ? अब पैसा ला, तू रुपा। हमरे काम रखा, हम पहलवान है। अरे हमारी माँ। बड़का पहलवान हो गया है। तब का तो हम मुरई नहीं जा पाए। लड़के लिया जा अपन कुल। वो एकदम पूरा तो छोड़ दिया मुरइये से, तो का, कैसे उठ पाऊँ? तो फिर ही नहीं तो काम तो अपन ना। पूरा उठा के ऊपर ही धई दिया है। ला। ला तू ला। हे, उठ, उठ, उठ लड़के, उठ। पकड़, चल। जा। आए हो। ला मुरई खा। खा। अगर पैसा हमार, अगर काल सवेरे न दे, पकड़। अचरवा बनवा। अचार बने ना, कहबा कुल मुरई ले जा और रान परोसी जे मांगे सब दे दे। जितना मनई खाई ना, अरे एका बस डाल। करा, बस करा, नहीं तो रजवा दे। हे को चाल दी है बे रजवा। हे। हे को चाल दी। अरे भैया। अब तू सब राज जा, जा, तो मुरई में जाए। अरे मेरी माई। तहार मुरई हमरे बस के नहीं। उठा, उठा, मुरई में जाए तो राज दे। तहार मुरई मार में ना चाहे। निकल, है भाई, है। अरे हम पाती सही तू गाड़ दे। जब निकाल ले, भाग। अरे। हाँ, इतना हम लेके जाते ही है। जा, जा भाई जी, छोड़ा मार। तहार मुरई के लिए तो गिर जाता। अरे मेरी माई जी, बतावा ला, ये सब मुरई भगवान, ये सब कवन मनई भगवान सब बनाए दिए। बतावा, मुरई चाट ना उठत बाटे। हे लड़कवा, फ्री हम कहे कुल ले जा, फ्री ले लिया। फ्री चक्कर को लाद दे, हम जानत है, उठाई पहिन गिर यहीं बाहर आई के। उहै, उहै, ओकर माई, ऐसे काल चौरंग माई आई, कुपरवा ले चली गई। ओना बस ना, मुरई सब भैया केहू न खाई पाई। जौनपुरिया मुरई का समझत है? जौनपुरिया मुरई बहुत नाम बाटे। एक मुरई होत है इतनी बड़ी बड़ी, तब कवन खाद पड़त है जानत रहे? अब भैया देखा, तुम्हें सब चाहे बताया, जेके लेक होए भैया, नए साल 2022 तक आई घरे, ले ले जितना मुरई चाहे जी भर के। बहुत मुरई बोए है भाई साहब, आलू बोए है, ई कोठ बोए है, और ऑफर चलत बा, जेके लेक होए ले ले, पैसा न लगे। और देख ला मुरई, देखा था ना, बहुत टाप मुरई बा। चला भैया, हमार नाश हो जाए जितना हम का बताई भगवान, इतना महंगा बिया बोए रहे हाइब्रिडवा। मुरई थे गजब मोट मोट भाई पे, का ग्राहक ही ना आए, मर गया थे, दिखाता ही ना है। जवन आवत है फ्री चक्कर में। दूर बतावा, हम कह दिए 5 रुपये किलो मुरई, क्यों लेते ना आई बा? 1 रुपये के मुरई ना लेत बा। हे भगवान, अब हम बोउब न अगले साल, अघाई गए ऐसे मुरई से। हे भगवान, जा, जा, ये के ले जा, ले जा, अब ना बोउब अगले साल।